बताई यार, ऐसा कोनो मुर्गो ना आवत है सारे, खर्चा पानी चलत उते तो कौनो। हे वा कौनो देखात तो है आवत है। आई तो खबरी लाल हुआ, आओ, आओ भैया खबरी लाल, आओ, आओ। का हाल है चिंटू काका? आओ ठीक है, अपन बताओ का हाल? ते में ओत्ते हो बैठे। ओत्ते ना, तू भुइयां में बैठो यार, तू भुइयां में ठीक हो। यार हम बड़ी परेशान हन। ई का है? का बताई यार, खर्चा पानी ना रहा, सोचन पेड़वा बेच दी। बा? तो कौनो ठेकेदार बताओ तो। बा तो हम ही तो हुए यार ठेकेदार, अभी कल ये बने न है। बा? अरे गाँव में बहुत चर्चा है यार, तू जान ना है, पर हमें लागत आज गाँव में रहे ना है। ना, हम चला गए रहन। बुढ़ऊ हियाँ ना, बुढ़ऊ हियाँ गए हो। हाँ। तू दिना रतिया हुई रहते हो। यार, ये सब दूसर बात। ई बताओ तब, हाँ। कौन कौन पेड़ खरीदत हो? कुल पेड़। कुल कौन? अब यार नमवा कौन में गिनाई, जितना पेड़ होत है सब काटी थन। लंड मुरई तो है, कुछ नाम वाम पता ही ना है, पेड़ खरीदत तो हो। अबही कल से यार जब शुरू करे अच्छा, हाँ। तो चलो दिखाई दी ना पेड़वा। कहाँ है पेड़वा? बतान तो यार, जंगलवा में है। लेकिन हमें तो ना लागत तोरे एको पेड़ है, हम कब्बो सुने ना है तो। हमें खुद ना पता रहा, तो रतिया के बड़ी परेशान रहन। हाँ। तो हमरे बाबा आए सपना में, कहिन ना, हाँ। बच्चा परेशान ना हुओ। हाँ। हम जंगलवा में दो तीन ठो पेड़ लगा रहन, मोट मोट है। और जाओ, लगवाई लो। हाँ। ई कौन मेरा, लेकिन इन कब्बो क्यों बतावा ना कि तोहरे एको पेड़ रहा? नाही तो हमहू ना जान रहे, बताई ना रतिया के हमरे बाबा आए सपना में तो बताई नहीं। तो जंगलवा में तोहर पेड़ कैसे है यार? हमें का पता, हमरे बाबा लगाए ना तो बताई दिन हमें आई के। तहार ना हुए यार, हमारा ही हुए, चलो दिखाई दी, भरोसा करो। हमारा नाम है चिंटू काका। तो कहूँ यार हम कटवौते में पकड़ ना जाए यार। नाही, यही मेरे सिस्टम ना है, हमार पेड़ हुए। ब्याह जी हाथ काट दिया। पक्का? हाँ, चलो। बचाए लेबू ना? हाँ हो, खबरी लाल, तू टेंशन ना ले ठेकेदार। यार, डर लागता भाई, नवा चलो नवा। यार, तू दिमाग खराब क्यों? चलो, तू दिखाए अब देखो, खुश यार, तो हमें बोले तो दियो, बकर बकर अपन ही करे हो। इतना मोट पेड़ है। तो कही था ना, अभी हम कल ही शुरू करें, कहूँ पकड़ ना जाए जहाँ। नाही पकड़ जाबो हो तू। तोहरे ही पेड़वा हुआ है? हाँ, हमारे पेड़वा हुआ है। चलो तब दिखा तब दी। चलो दिखाई दी। यार तू ई कौन में बांध लियो ई पगड़िया? बात तब बहनों यही में बांधे रहे ना, हाँ। तो सब जाने काटे वाला ठेकेदार क्यों मनते ना है। नहीं तो तू ऐसे दिखाता हो। बा अब सब कहते ठेकेदार हो। चलो दिखाओ हाँ, तो तहार पेड़वा कहाँ है? चलो आओ। ठेकेदार यहाँ पे लागत है, आई हुआ है। लागत है, तू पहचानते ना हो? ई ना यार, एकर कम मोटैया। ई कौन मेरा? और वो लागत हो। वो ठेकेदार देखी तो, रुक जा, देख ली पहले। ना, ई ना। ई का तू होत रहे हो? अरे बताई ना, हमरे बाबा ना महकिया। महकिया? हाँ, कि महकत हुई। तू ना जान पाइबो, तू ओका कुल ना सूंघो, आओ हम देखाई, ई ना हुआ। कहूँ हुए यार, हमरे बाबा कहाँ बता, कहाँ भागा जात हो, रुक जा। हाँ यार, दिमाग खराब करो। जा ठेकेदार तू। यार, हमरे बाबा पड़ा मिल गया। अरे, हम हो गया, चलो। क्यों रे? और ठेकेदार यार, निकला जात हो। तोरे दादा के पेड़। आओ, कहो। ते कैसे पता चला तोरे दादा के? तोहई का पता, दूर से महका बा, हम जान गए नहीं आधे पेड़वा है। तोरे घरा पर कुकुर तो ना है रे यार, तू हरिया लाग है, उका काल परसों भर में कटा लिया कर, दाम दुकान बताओ जल्दी से। तो यार जंगलों में तोहार दादा कौन गरज रहा कि पेड़ लगई है? अरे लगाई ना है यार, तब इतना उ ना रहन नियम कानून। हाँ। और जल्दी दाम दुकान बताओ, खट्टे से खरीद ले, हम जाई घरे। यार, हमें डर लागत, हम ना कटवाए पाई। नाही, रुको ठेकेदार, अब यहीं मार बहाई दी, हम ना भाग्यो ना अब। यार, तो हम ई जंगलों में पेड़ कैसे कटवाए? यार, न करो, कुल मिला के हम ना जानती, हमारे पेड़ हो, भरोसा करो हमरे ऊपर। तो दाम दुकान बताओ यार तू। तो कै रुपया देबो? हम देबे कि तू देबो यार? अरे, कै रुपया लेबो? दे दो 2-4 लाख रुपया। 2-4 लाख? और का यार, ज्यादा ना मांगते हैं। ये कहूँ चंदन के पेड़ है ना वो भैया? और का, अंदरवा से छिलके देखो, अब देखो। ओ अच्छा, पहले जमाना में सोना वोना तो ना है? नहीं, होई एक आध किलो होई, ऐसन बात ना है। अच्छा, तो कितना रुपया दे दी, बताओ। तो यार, ज्यादा ना मांगी था, हम गरीब आदमी हो, 80,000 दे दी था। नवा व्यापारी हो। 80,000 लाओ, अभी हम नवा 2-4 लाख रुपया मांगे, 2 लाख। हाँ, 2-4 लाख के है यार, तार दिमाग खराब है, ये लाओ, और का, देखो कितना बड़ा है। लाओ, फोन पे मारी, लाओ। ये फोन पे फार पे का हुआ? ते भैया ठेकेदार लोग कैश ना लेके चलत है। तू ये दिन से काम करते ठेकेदार। गटैया का पकड़त है? अरे, मर मुराई जाबे, हम टांग दे खट से। तब तू कटवा ले क्यों दूसरा? अरे रुको। तो भाई यार, दिमाग खराब करो सही से। नहीं, रुको, हले मारो। देखो। कितना मरबो? 80,000। हाँ, मारो, मारो। पहुँच के देखो यार। हाँ, पहुँच तो गए। तब अब हम जाइत है। जाते हो? तो रुका रहो, यहीं रहो, तू कटवाई ली तब जाओ। अब ना हुआ ठेकेदार, तो चलो हमें छोड़ आओ घर ना। ई का करे? चलो छोड़ आओ। नहीं भैया, हम तुमका जाए नहीं देवी, जंगल में पेड़ कटवाई था ना, तो अच्छा, जल्दी लेबर ओबर बुलाओ, हम जाए, हम जाए। नहीं हो, ई सब ना करो। तब यहीं खड़ा रहो, लेबर ओबर हम जाए यार, अब ठेकेदार देर हुआ था। मेहररुआ बीमारी? हाँ। तब जाओ यार, का बताई, नहीं मारा जाबो घर हम का। जाए था, तू जल्दी से काट पीट के लिहा जाओ। तो मतलब काटे तब बुलाई मैं तुमका? हाँ, हाँ, बुलाई लियो, जो कौनो दिक्कत हो तो बुलाई लियो। आइबो ना, फोनवा लगा। बिल्कुल यार, चिंटू काका हुए तो हम हल्के में ना लियो। यार, जंगलों में डर लागत है यार। ना डरा यार, तू बिल्कुल एकदम समझ लो। टेंगरियो ना लाए हैं। जा ले आओ तब ना, कुछ ले आओ, कटवाई लो। हसुआ रखे हैं। तो तू ही कटाऊ पर लेबरवा कटिहैं ना। ना कटिहैं कैसे ना, पर जाओ तू जाओ, ना बे मारा जाबो घर जाओ। हाँ, हम जाई थे, ना हो चलो छोड़ देते हो ना। भाग, भाग जाओ ना, बे मारा तुरंत फूट फाट जाबो। यार हमें तो डर लागत है जंगलों में कटवाई कैसे। हटाओ उन्हें बुलाए ना, कोनो दिक्कत हुई कहीं तो ये है लेबरन का बुलाई। हेलो, हाँ, आओ जंगले में पेड़ काटा जाए यार। ना कौनो दिक्कत ना, चिंटू काका अपने गाँव में कटवावत है। अरे जंगले में, अरे पहले जमानो में कुल ना चलत रहा, तो उनके पास कौनो प्रूफ तो होबे करी। तो तू आओ, टेंगरिया तोरे ना है, तो हम हसुआ रखे रही था ना, आओ तो वही से काटे हो। ना कर, अच्छा आओ पहले देखो तो काट लेबो कि ना है। हाँ ठीक है, आओ। सारे कटहुक नहीं कहा थे, अपन ही तो नहीं काटे परी। का नहीं कहाँ रह के दिमाग खराब करे। का बा ठेकेदार? कहाँ रह गए रहा यार? अरे यार, मेहररो के ना ब्यूटी पार्लर लई गए, तू कच्चा कह रहा। क्यों रे? यार, एकदम लगा का तो कौनो में। अरे कैसे काटे? कहाँ जंगल में लेव है? तब यार जंगल में। अरे पेलाए जाबो बुरबक हो यार ठेकेदार। अरे यार उनके पास पूरा प्रूफ है। का रे अब्बे जब फंस वस जा मतलब क्यों आई जाई? तो ये माँ तो बेच के भाग गए ना जल्दी। भाग कैसे गया ये ना? अरे अपने वही चिंटू काका अभी चिन्ही। चिंटू? हाँ। हाँ, दो लेकिन यार कहत रहे परसों हमार टिकट है, कहूँ निकल ना लिए। भाग जाओ, गवा भाग कैसे जाइए? दौरा के मारे मूत मरिए। अच्छा, लाओ कुछ काट वाट के भाग चला जाए। टेंगरिया ना लायो? टेंगरिया उंगरिया ना लाओ तो कुछ। हमहू टेंगरिया ना लाने। तब कैसे काटा जाए यार? हथवा से काट डारो। नहीं यार, ये का तो हम औजरवा ई का लाए भाई? अले यार, रे बे, भक, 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 ई ऐसे का लाड़ कटी? का लाए? बहाव है का वैसे? बहाव ना भैया, का काटो, जल्दी उठाओ। अरे, वो ना कटी यार। कटी के झाले काटो, लियो, काटो। अरे, कहाँ काट दे, मार दे पेलरवा पोड़ी। जाओ तुम लाड़ मुड़ी, तुम कुछ पता नहीं। जाए तो चलाए जाबो, अब ना जाने। कुछ ना हुए भैया, अरे, उन्हें चिंटू काका हुआ है। अब हम ही काटे के परी उन्हें, सारे बहुत हरामी है, दोगला है सारे। चाहे एक महीना लागी, हम ही काटब। ये तो साला हमें लागत हम बुढ़ा जब काटत काटत। रुका रहा, वर्दिया पहिन ली तब काटी, ऐसे ना मैला जाई तो मेहररो मारी। अब कौनो दिक्कत ना, ना कपड़ा मैलाई ना कुछ। अब एका हम चाहे 2 महीना काटब, लेकिन हथुआ से काटब। टेंगरिया तो खरीदब नहीं, बड़ी रुपया के मिलत है। कहूँ पकड़ ना जाए यार, फॉरेस्ट गार्ड ना आ जाए। ई तो एकर चमड़वो ना ऐसे उजरत है यार, का हुई? अरे दादा। हरामी साले, तू और हमसे पंगा लियो। मोटर ना दिए, हमें पानी चलावे रहा, सार हमार गन्ना भर पूरा बर गए। जाई था अब फॉरेस्ट गार्ड से इन्हें फंसा। ये का हो दबंग वाला चश्मा लगाए बैठा है? साहब, का हाल है? बढ़िया भैया, नमस्ते। और? और का बताई, बताई ना। हाँ, बतावा ये जाए। मिला वही पेड़ काटत है, जौन, सुनो, सुनो। हाँ। सुन लियो, तब जौन अलगे पहुँच जाओ। हाँ, बताओ, बताओ। जौन जंगलों के किनारा मोटका पेड़वा ना है, हाँ, सबसे, हाँ, हाँ। वही काटत है साहब। कहाँ काटत है हो? कहाँ काटत है? चलो बताई, चल दिखाई चलो, दे। चलो, चलो, चलो। लेकिन हमें वहाँ ना ले जाना साहब, मार डारी हो। ठीक है, तू का जानत है? हाँ। ई कैसे हो? अरे, वो जानत है, मेरे गाँव में ही है। अच्छा। हाँ। ठीक है, तो बताई दियो, बहुत अच्छा कहो काका, तू ठीक है। जाओ जल्दी से आओ। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। हो? यार, दिमाग खराब हो गया, कब का काट, ए भैया। आए तो गए। अरे भैया, काट जल्दी, दिमाग खराब हो गया। का भे, उठो तो, का कहा था? उठो, उठो। अरे काट यार, का दिमाग खराब कर, अरे भैया, हम फॉरेस्ट गार्ड होई। अरे मजाक न करो यार, अरे काटो। मजाक करी अच्छा सुनबो, कहाँ रह गयो रहा यार? हेलो, काटो। कहाँ रह गयो रहा? अब यार दिमाग ना खराब करो, काटो। का तो बताओ, पेड़वा के कहा? अरे चिंटू काका कहीं अपने गौवा का है। तो तू हमें समझे का हो? अरे काटो, जब तहार भेवा तो भेजी से का, वो आए रहा काटेंगे ना। तोरे नहीं समझ में आता, ले चली बंद करी। बंद करो। अरे यार तू कहीं तो फॉरेस्ट गार्ड हुई। फॉरेस्ट गार्ड, हमें तो ना लागत, वर्दिया, वर्दिया। वर्दिया, वर्दिया? हाँ। अरे, इतना गर्मी है मर्दे, वर्दी पहिर जात है वहाँ। अच्छा भैया, बलाई चिंटू काका का? हाँ, बुलाओ, बुलाओ। अच्छा, बताओ, फोटोया दिखाओ कि तू कुछ प्रूफ दिखाओ मैं। या, ये है, हुए हो। अरे दादा, ये तो यार फॉरेस्ट गार्ड। अरे साहब, हम ये करना है, मत चूटा उटा लाग रहे हैं, उनका सफा होत रहे ना। नहीं का, हमरे आँखी में है तो झूठ दुखबा। नहीं, देखो, यही कुल खराब है ना, तो खराब। लाओ, तुम 100-200 दियो, चलिए, आप सुबेरो से मारे नहीं, पेड़वा मा सफावत, सफावत। तो के कहा रहा भैया, तू का सफावे कहीं है? अरे, हम बहुत अच्छा इंसान है ना, तो एका कुल सफावत तो ज्यादा ऑक्सीजन मिलत है। अच्छा, अच्छा। अब यार, गर्मियाँ ज्यादा है ना, तो हमें ज्यादा लागत है, तो हम सोची हम सबके भला हो जाए, एका कुल सफावत रहे, देखबे करे हो अपने अखिया से। हाँ, देखो, सफाई देना है, कुल चमके लागे पेड़वा, मन कुल चूटा माटा लाग रहे, सफाई देना है। लेकिन हम आवत रहेन तो ठू लड़का मिला रहा हम भाई। लड़का? चिंटू के का नाम है? चिंटू हमें गाँव काका हुआ यार तू। अच्छा, काका हुआ, हम जाने लड़का हुआ कौनो। अच्छा, तो ये बताओ, बताओ रहा कि जो ना हमार वही पेड़ रहा तो वही दया ने काटे ठेकेदार, तो तू जंगलों में का करे आए हो काटत हो? जंगलों? के काट? हम काट, तू कहाँ यार, देखो हम सफावत रहेन, तू देखबो करे तब का? अच्छा हाँ, सफारू तो ये चिंटुआ हमें कहाँ बताई दी थी हो? अरे, क्यों दूसर काटत रहे होंगे। अच्छा, अच्छा, क्यों अब दूसर? तोरे पास कौन प्रूफ है कि हम पेड़ काटत रहे? पर मर्दे, हम तोहार वीडियो बनायन है, तू ना जान पाए हो। ने ना तो का दिखाई। हाँ, दिखाओ, दिखाओ। ये दे, ये दे। देख, ये का करत हो? अरे दादा। ये का करत हो, बताओ? सफावत रहेन यार। सफावत रहे हो? हाँ। हाँ? चलो, अब जब चार पाँच लाठी परी तब पता लागी, चलो तू। हम बता, हम पेड़वा काटत रहे, हम वीडियो अब पुलिस उलिस का ना दिखावे, बताई दी हमार का मसला है। देखो, जौन चिंटू काका ना, उ सार जर हरामी है। अच्छा? हमें बताई दी। तुमसे का कही रहा? का कही? तुमसे ना बताई नहीं? हमसे यह बताई, पेड़ काटत है। पेड़ काटत है, वह सार लाइक बजाई से। अभी कल, सुनो, अभी कल ये से हम पेड़ काटे के शुरू करेन है ना, ठेकेदार बनेन है कल ये ना। तो मैं हमें बैठा रहे, उनके लगा गेन, गेन कि कहूँ लकड़ी उकड़ी हेरो। मैं बताए दिन हमार दादा मतलब सपनों में आए रहे ना, और मतलब बताए नहीं कि तार जंगलों में पेड़ रहा, तो हम सोची पहले जमानों में हाँ होत रहा हुए कि मतलब होत, पहले जमानों में होत रहा ना। हाँ, होत तो रहा, लेकिन अब ऐसे चाहे जे चाहे जौन कह देबो तो काटे लगबो। अरे, वो बहुत कुछ कसम उसम खाइस ना। उनको बुलाई संसार का कहीं हाँ, ना बुलाओ, बुलाओ, बुलाओ ससुरो, वो दो चार लाठी परी तब हमार नंबर पहचाना तो तू अपने वाले लगा, हम नंबर दी। बताओ नंबर, बताओ। हले, देख लियो, बताइबो तो। बताओ। लिखो। बस, बस, यही नंबर हो। हेलो, अरे कहाँ हो काका? ई कहाँ तू कह दियो रहा मर्दे सामी पेड़वा काटा था, कहाँ बझाई दियो है? आओ ऐसे आओ, ऐसे आओ। ससुर नहीं के अब चार पाँच लाठी परी तब पता लगे, आओ, आओ। हमें ना मारो, ठीक? आओ, आओ, पहले चली सब बंद करी से सबका तब पता लगे, आओ। ससुर नहीं के सरकारी काम है, जो पेड़ कटबो। आओ, आओ, आओ ऐसे। तो हम जाए? हाँ, नहीं, ऐसा है। कहाँ जाते? अब आवे तो बताओ ना। हाँ, हाँ, आवत है, आवत है, फोनवा लगाए ना अभी, आवत है, आवत है। हाँ। का साहब? लेकिन तू जाओ ना। हाँ। हाँ। यहाँ दे काका। आओ हे काका, हे यहाँ, तू चुप रहो। आओ काका, आओ, आओ। का आओ। भाओ? अरे तार पेड़वा किहाँ जानत है, हम जंगल में पेड़ काटी, तुम बताओ इन्हें। हाँ, बताओ इन्हें। तू का कहा था? अरे जौन पेड़वा सुबेरवा बेचे और आके और काटो। हाँ? ई केकर पेड़ हो? तोरहिन तो तोरे दादा वाला जौन बतावत हो। अरे हमरे बाबा आज तक हमरे दुआरी पे यार जामुन का पेड़ नाहीं लगाए ना, तू जंगल में पेड़ लगा बा। आय? देख तो साफ फसावत है। अरे जो तू भुला दारू ये आज तो गए हो छुटुआ। आ भाई तू देखे हमार ना हुए वो। ये नहीं, अरे अच्छा साहब, तू ही बताओ। ऐसे आओ, साहब ऐसे आओ। नहीं साहब, सुनो। चुप रहो, साहब, साहब के गाना मारो, देखो। जौन तू का बदतमीजी ना करो, सही इज्जत यार, साहब चुप जाओ, साहब चुप जाओ, हमसे बात कर ली ना। अब बताइए काका के पेड़ा होगी ना। ए, देखो, जब आए रहा सुबेरवा ना, तब कहत ना रहे हो कि अरे हम कब सुबेरवा आए रहे नो, सुबेरवा रहबे ना किया। सुबेरवा? आए, अरे तू आए ना रहा सुबेरवा। मार डारो, साहब, मार डारो। सुबेरवा आए रहो, कहत रहो कि हमारे यदि हम सुबेरवा रहबे ना किया नो। अरे यार, जब हम देखा तो साहब, हम तोहरे लगावा वहीं गेन ना। वहीं कहाँ? अरे सराय खास माँ जब गेन ना, तब तू कहे हम ना। नाहीं रहेन यार, तू क्या का देख ली हो बस। मत फंसाओ ना तू। अरे काका, ये में ना करो यार। देखो भाई, काका, काका ना करो यार, कौने काका तू कहा था? अरे तू ही तो यार, और अब कौन हम ई फोटिया इस खींचे जाते हैं। बेवकूफ सब जो है, तुमने भी खड़ा है ना, कुछ नहीं बोली तो का अच्छा, साहब ही फंसावत है। हाँ। साहब, हम फंसाई ना है ना, ये आए रहे, हमें सुबह बताई नहीं, हमार, अब साहब, हम बताई नहीं। रुको, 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 एक, एक जन बताओ, एक जन। हाँ। सुनो साहब। बैठ जाओ, बैठ जाओ, सब हाँ, बैठ जाओ, अब सुनो। साहब बैठो। बैठो तो बताई। देखो, सफाई दिया ना कितना हाँ, यूं सफाई चूतिया बनाओ तो बताई दी साहब। आज तक हमरे बाबा ना जंगलों में कौन गरज रहा, हमार बाबा आग लगाई गई है। देखो बेटा, अब एक बात है, दोनों जन का हम बताई दीत है। हाँ। अब कुल मिला के जुर्माना तो लाग। तो साहब, हम जाई ना? जाओ ना, बात सुनो हमार। हाँ, बताओ। अब जैसे सरकारी काम है तो दखल अंदाज तो कई दियो है। हम काव कहने आए हैं, कहने हैं, हमें बड़ा साहब। अच्छा ठीक है, चाहे तू करे चाहे तू करे हो, हाँ। वैसे हमें नहीं मतलब है। हाँ, तो अब हम कुल जाए मिला के ना। हमें कहे मतलब वो ये है कि तू हिन्ने आओ तो बताई, आओ तो बताई। ले जाओ, मारो साहब, रोक दे। कहा था मेरे है ना, हाँ साहब। कि जैसे मुझे 25-30 हजार तो एक काम करो तू। अब लतवा मारब साहब, हमार तो कौनो गलती ना, हमें आए कि यहाँ 25-30 हजार मांगत हो। अरे काका, तो हमें मरबो यार, हाँ? हमें करो, तू 2000 हमें दे दियो। साहब, हमें जेब में झाड़ना है, एक मोबाइल सहारा है, सुनो। बच्चा, तो हम हाले मोबाइल ले लियो। ठीक है बेटा, तो लेकिन बताया ना केहू से ना। नहीं, ठीक है, तो एक काम करो। लेकिन बेइज्जत करबो तो बताई दी। बेइज्जत नहीं हो, एक काम करो, तू चुप्पे निकल जाओ, ऐसे निकल जाओ, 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 जाओ। ऐसे चला और कोई पूछी तो बताया ना। ठीक है, ठीक। ठीक है, हाँ। और वो कहाँ है हो? तो हाले मोबाइल ले लियो। ठीक है बेटा, तो लेकिन बताया ना केहू से ना। नहीं, ठीक है, तो एक काम करो। लेकिन बेइज्जत करबो तो बताई दी। बेइज्जत नहीं हो, एक काम करो, तू चुप्पे निकल जाओ, ऐसे निकल जाओ, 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 जाओ। ऐसे चला और कोई पूछी तो बताया ना। ठीक है, ठीक। ठीक है, हाँ। और वो कहाँ है हो? ए, यहाँ आओ साहब, आओ। उनने का भेज दो साहब। उनका ऐसन है कि मेहररुआ बीमार रही, हाँ। तो वे बहुत तकलीफ बतावे लागे, तो असल में का भेज दो साहब। उनका ऐसन है कि मेहररुआ बीमार रही, हाँ। तो वे बहुत तकलीफ। ऐसे रात हो गया, मैं डर लागत। आओ, ऐसे चलो बतवाओ, हम तोरे हथवा पकड़े हैं, चलो। नहीं, नहीं, ना, हाँ, हाँ, चलो, चलो बेटा, वैसे चलो, चलो भैया, चलो, ऐसे डर लागत है, गांड फाड़ के। साहब, बैठो, यहीं वैसे डर लागत रहा। अच्छा, उनने का भेज दियो? उन्हें ऐसन है ना हाँ। कि बतावत रहे कि हमार मेहरारू बीमार रहत हैं साहब, हम बहुत गरीब आदमी है ना। हाँ। तो हम ऐसा हन कि देखो कुल मतलब फास्ट गार्ड में ना है ना। हम कुछ मजबूरी समझित है गरीब। अरे आइत हन, आइत हन, आइत हन। ठीक है। अरे साहब बताई ना, मेहररुआ हमार मारे अटकी है, तब चली तन ना। नहीं ना। अरे यार, हमें का है, उनने छोड़। हाँ। देखो भैया, एक बात बताई। हाँ। तोहरे ठेकेदार तो है ना ये समय, कहाँ बतायो? लुधियाना बतायो है? लुधियाना गए हैं? कुल जानिन के पेड़वा हम ही काटत रहे, हाँ, तो ठेकेदार हम ही हुई। अच्छा ठीक है, तू ही हो ठेकेदार। हेलो। वही बात हरदम यार मर्दे सामी। अरे सीरियस में कोई इज्जत करो यार। अरे ससिया रुक गया, चली ससिया रुक गए, अरे ससिया रुक गए। उनके मेहररुआ से अच्छी है हमार मेहररुआ। हमें मेहररुआ ना लिए देखे मर्दे सामी। हाँ। हाँ, काहे मतलब कुछ लाओ तो बढ़ के दे दियो, और ओकरे बाद जाओ चुप्पे चला जाओ, क्यों कुछ पता नहीं लागी। अरे तब उन्हें फ्री में भेज दो, हमें का पैसा ले कहाँ यार फ्री में अब दे? सुनो, यहाँ उन्हें साहब से पैसा लिए के चाहिए, उन्हें तो हमार 80,000 रुपयो लिया है। 80,000 लिया है? फोन पे वो चेक करा दी चिंटू काका, उ सार दर हरामी हो तो भुलाए गेन, तुमका दिखाए नहीं, देखो। अरे तो पहले कहाँ रहे हो यार, का पहले कहाँ रहे यार? अरे साहब मोबाइल ले लो, चली था। चलो ठीक है, ठीक है, जाओ आराम से, लेकिन बतायो ना केहू से। ठीक है। ठीक है, जाओ। अब रुक। जा। हो, इतना दिया लगाए दी, हाँ? अरे चिंटुआ, तो हम थे तो कहाँ रहे रे? अरे यार, हम 1 घंटे से तोका अगोरी थे भाई, कहाँ रह गए रहे यार? आय? कहाँ रहे? तब पाए कुछ माल पानी? अरे, हम लूट लेने हते, 25,000 के मोबाइल मिल गए ला रे। देखी तो, अरे, हमार मोबाइल है पहले जा दे यार, ले अपन मोबाइल ते पकड़। अरे, का कोनो ग्राहक ग्राहक सटियाई दी तब? हाँ, सटिया, सटिया, 25,000 के ही आधा आधा ले लिया जाए दोनों मिला। सही के तो एक काम कर, अब चल, चल, एठन निकल, निकल, जल्दी चल। देख ले तो मार डाल जल्दी, चल, चल, चल। टिंगा कह दिया कर, चला जाता, ठीक है, बाद में मिला जी। बस।